नमस्कार, स्वागत है आप सबके हमरे चैनल अवधी रसोई मा। और आज हम बनाए थे बहुते कुरकुरी जलेबी, जेका बनाए बहुत ज़्यादा आसान है और ई खाए मा बहुत ज़्यादा स्वादिष्ट लागत है। एकदम बढ़िया कुरकुरी जलेबी अगर आपका बनावे क होए तो जौन में हम बताई थे ओमे बनइहो तो आपका जलेबी जरूर कुरकुरी बनी और एकदम बढ़िया स्वादिष्ट बनी। तो फिर चलो बनावे शुरू करा जाए। अगर वीडियो नीक लागी तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करो। तो एका बनावे खातिर हम हियाँ ले लेन है आधा कटोरी मैदा, मतलब कि लगभग 4 से 5 बड़े चम्मच मैदा है। 1 बड़ा चम्मच हम दही ले लिहन है। एके साथे हम 1 बड़ी कटोरी ले लिहन है मान चीनी और 1 बड़ा चम्मच चावल के आटा, थोड़े के हम हल्दी लिहन है कलर करती और थोड़े के पिंच भर बेकिंग पाउडर यानी मीठा सोडा ले लिहन है। एके साथे चाही पानी। तो सबसे पहिले एक बड़ा बर्तन ले लियो, कोनो भी कटोरा या फिर कोनो भी बड़ा बर्तन ले लियो, ओमहन डाल दियो मैदा कुलियो। एकरे बाद में एमहन डाल दियो दही। अब यहाँ हम डाल देना है चावल के आटा और ई 1 बड़ा चम्मच है। चावल के आटा डाले से जौन जलेबी होत है एकदम कुरकुरी बनत है। एके साथे हम 1/4 चम्मच हल्दी पाउडर डाल दिहन है, एसे कलर अच्छा आवत है। अगर आपके पास कलर होए कोनो भी लाल या फिर ऑरेंज तो आप ओकर इस्तेमाल भी कर सकत हो। फिर से हम सब चीज़ का मिलाए दिहन है। अब थोड़ा थोड़ा करके पानी डाल के ओकर एकदम बढ़िया मुलायम बैटर तैयार करे का है। तो यहाँ आप देख सकत हो, ये एकदम बढ़िया मुलायम बैटर बन के तैयार हो चुका है। तो यही मेर के बनाए के तैयार करे का है। तो अब एका रख दियो साइड मा 10 से 15 मिनट करती। ओकरे पहिले अब बना लिया जी चाशनी। तो ओका खातिर हम यहाँ एक कढ़ाई ले लिहन, ओमन हम डाल दिहन है 1 कटोरी चीनी, एमन हम एके साथे डाल देबे आधी कटोरी पानी। और एका घुल जाए तक पकावे का है। जब ये एक बाजी घुल जाए बढ़िया, ओकरे बाद में एका आँच का मध्यम कर दियो और 4 से 5 मिनट पकाए लेहो, तब आप देखबो कि ऐसे गाढ़ा होइगा है चाशनी। तो अब एमन हम डाल देबे नींबू का जूस, ताकि चाशनी चिपचिपी ही रहे खाली, मतलब एकदम जमी जमी ना रहे। तो यही करती नींबू का रस हम 1 छोटा चम्मच डाल देहन, एका बढ़िया से मिक्स कर दियो और 1 से 2 मिनट और पकाए लियो। एका लगातार चलावा करो और 1-2 मिनट बाद आप देखबो तो एकदम बढ़िया से पतली चाशनी बनके तैयार हो चुकी है। नींबू का जूस पड़ चुका है, जिससे कि चिपचिपी रही, केवल रही एक जमी ना। और आप देख सको तो कोनो भी एमन तार नहीं बनत है, केवल चिपचिपी है। तो बस ये बनके तैयार है और गैस का बंद कर दियो और एका रख दियो किनारे एका। और अब बनाए लिया जाई जलेबी। तो ये बैटर का रखे 10-12 मिनट हो चुका है और तो बस एका एकदम बढ़िया से मिक्स कर लियो। अब आखिरी में एमन हम डाल देबे बेकिंग पाउडर, एकदम जरा से बेकिंग पाउडर हम डाले थे, आप देख सको तो 1/4 चम्मच से भी कम रहा और 1 छोटा चम्मच पानी एकरे ऊपर डाल दिहन है और बस एका एकदम बढ़िया से मिला लियो। तो एका हम एकदम बढ़िया से मिला लिहन है और आप एका कोनो भी बोतल महन भी बना सकत हो। और एका हम आज बनावे जाइत है पन्नी महन, तो हम एक पन्नी का लिहन है, ऐसे गिलास में कोना का डाल दिहन है। ओकरे बाद में जौन हम ई बैटर बनाएन है, तो एका कुलिहों का एमन हम डाल देबे। तो ये हो चुका है। अब एका आप देख सकते हो एकदम बढ़िया से कोन बन के तैयार हो चुका है। तो यहाँ से एकदम पतला सा कट कर दियो, ज़्यादा मोटा कट करे जरूरत नहीं है, एकदम पतला सा कट करे का है। तो हम कढ़ाई में हम तेल चढ़ा दिहन है, तेल हमार हल्का सा गरम है। जलेबी बनावे करती तेल ज़्यादा गरम करना जरूरत रहती, बस हल्का सा गरम हो जाए। आप देख सको तो बैटर का हम डालेन है, लेकिन अभी एकदम हल्का सा उठ के आवत है। अगर जो बहुत ज़्यादा तेज गरम रही तेल तो ये पूरा बिखर जाई और जलेबी के शेप ना बन पाई। तो आप देख सकते हो एकदम आसानी से एकर शेप बन चुका है। तो हम यही मेर के सभियों का जलेबी बनाए डालबे, मतलब लगभग तीन से चार जलेबी कढ़ाई में आ जाई, तब इतना हम बनाए देबे। ओकरे बाद में 1 से 2 मिनट तक ओका छुओ ना, और जब वो एक साइड से हल्की सी पक जाए तब एका पलट दियो। और आप यहाँ देख सकते हो एकदम हल्का हल्का सा ही पका रहा, तो एका पलट दिहन है। अब एका पलट पलट के दोनों साइड से सुनहरा रंग आवे तक पकावे का है। तो 3-4 मिनट बाद आप देखबो तो एकदम बढ़िया से रंग आए गवा है एकदम, और एकदम कुरकुरी बनी है। तो अब एका डायरेक्ट चलो चाशनी में डाल दियो, गर्मा गर्म जलेबी और हल्की गर्म चाशनी। और चाशनी में एका डाल के 4 से 5 मिनट तक एका एमहन छोड़ दियो। 4 से 5 मिनट में ही ई चाशनी का अपने अंदर सोख लेत है, एकदम बढ़िया बन के तैयार हो जाई। तो 5-6 मिनट हो चुका है और अभी हम चाशनी से एका जलेबी का बाहर कर लेबे। और हम कुलिहों जलेबी का यही मेर के बनाए के तल के डायरेक्ट चाशनी मा डालो, 5 मिनट छोड़ो, फिर से निकाल के ओका एक प्लेट मा रख दियो। तो हम यही मेर के सभी बनाए के तैयार करके फिर आपका दिखाइत है। तो दोस्तों, आप यहाँ पर देख सकत हो, एकदम बढ़िया से हमार सभी जलेबी बन के तैयार हो चुकी है और एकदम कुरकुरी जलेबी बनी है। आपका ये वीडियो कैसा लगा, कमेंट करके बताओ। अगर वीडियो नीक लाग होई तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करो। चलो, मिला जाए अगले वीडियो में, तब तक करती बहुत बहुत धन्यवाद, शुक्रिया।